हे अंगनू क बाबू, जब से हमार बड़की पतोह आई, एतना बढ़िया घर दुआर संभाल लिहिस कि तुहसे का बताई, हमार तो एकदम टेंशने खतम होइ गए। ठीकै कहत हयू, हम तो यह कहित है, जैसे हमार बड़की पतोहिया मिली बाय, वैसे अगर हमार छोटकियो पतोहिया मिल जात, तो हमार घर स्वर्ग बन जात। चिंता ना करो अंगनू क बप्पा, छोटकियो पतोहिया हमार ऐसे मिल जाए। जौन हमार भैया नहीं है, उनके सारे के सारे के सारे के बिटिया है। काहे सुने महिया भाई बहुत मोटी पार्टी है। दुई भाई के बीचे महिया, दुई कूरा महिया एकलौती बिटिया है उ है। अम्मा, केकरे रिश्ता के बात चलत है? तोहरे देवरे के रिश्ता के बात चलत है दुलहिन, और केकरे बियाहे के बात चले? सासू अम्मा, पहिले चाय पियो, और लियो बाबू तुहू पियो चहिया। ला दुलहिन, दे दे चहिया, पी लेई एक घूंट, और जाई भैंसिया खोल देई चरे खरती, नहीं अब्बे घाम होइ जाए। अबहीं हमार बात सुनि लियो, तब पियो चाय। और हे अम्मा, हमरो बात सुन लियो। हाँ दुलहिन, बताओ। अम्मा हो, अपने घरे भगवान के कृपा से तो कौनो चीज के कमी है नाई। जौन मन कहे खाओ, जौन मन कहे पहिरो, जौन मन कहे बनाओ, जहाँ मन कहे तहाँ जाओ आओ, कौनो चीज के कमी नाई है। तो देवरान तो हम सुंदर लियबे करब और दहेजवो हम करियरे लियब। तो बताए दिहु अपने समधी से। भाई हमार एकलौता देवर है ना, तो दहेजवा तो लियबे करब। दुलहिन, तू तो हमरे मन के बाती कहियो, दान दहेज तो लियबे करब भाई, कम थोड़ो लियब। दुलहिन, तोरे लगे मोबाइलिया हुआ तो लगाओ फोनवा, समधिन से बातचीत कइ लेई। हम इहे तुहसे बतावा चाहत रहेन अम्मा। दुलहिन हो, बिहान चले के लड़किया देखे, तो तैयार रहियो, और वही लागे लड़कियो पसंद करा जाए, वही लागे दानो दहेज के बातचीत कइ लीन जाए। ठीक है अम्मा, तैयार रहब हम। अंगनू क बाबू, पतोहिया आपन तो करतबी हइये बाय, ओकरे साथे साथे चतुरी बहुत बाय। हाँ अंगनू क अम्मा, आखिर पतोह केकर हुए? तोहरे तो हुए। हाँ, तुहू जस कहत हयो, पतोहे एतना चतुरई तो हम कहियो नहीं लगाएन। तुहैं याद है अंगनू क माई, जब तू नई नई रहू, आए रहू ई, तब जब हमार बहिन लोग आवे नइहरे होली दिवाली पंचमी कहिया, जब धोती कपड़ा बर बिदाई चिउरा भूजा दिए क हुए, एक दिन बाकी रहे वन्हे जाए का, तब तू नइहरे चली जाती रहू, तो आखिर तोहरे तो पतोह हुए, तो तुहिन पर तो जाए। जाओ निबहुर गाड़ू, तू तो हमरे जवानी के बात याद करावत हो। ए समधिन, इहे हुए हमार बिटियावा। अगर हमार बिटियावा आप सबका पसंद हुए, तब्बे हाँ किहू, और ना पसंद हुए तो ना कहियो, काहे से कौनो जोर जबरदस्ती नाई है। बिटियावा तो तहार समधिन सुंदरिन है, और हमरो बेटउआ सुंदर है, तो जोड़ी महिया कौनो कमी नाई है, जोड़ी दूनों जने के भाई बढ़िया है। हाँ चाची, देवरनियो हमार सुंदरी है और देवरवो हमार सुंदर है। भाई दूनों जने के लक्ष्मण उर्मिला का जोड़ी लागत है एकदम से। हाँ, ठीके कहती है उ। तोरे सबका पसंद हुए तो हाँ करो भाई, नहीं कौनो जोर जबरदस्ती नहीं है। हे बेटवा, लड़की तुम्हें पसंद है कि नहीं पसंद है? हमें तो लड़किया पसंद है, लेकिन आपके नाम का है? हमार नाम पूजा है। पूजा, हम तोहे पसंद हन कि नाही? हाँ, हमहू के पसंद है। हाँ, तब तो बढ़िया बाय, ई रिश्ता पक्का समझो अब। हमरे बेटवा कहिया आपके लड़की पसंद है और आपके लड़की का हमार लड़का पसंद है, तो समधिन अब रिश्ता पक्का समझ लियो। तो हाँ, ई रिश्ता पक्का समझी? तो हाँ समधिन, ई रिश्ता पक्का समझो, लेकिन कुछ लेन देन के बात होइ जात तो और बढ़िया रहत। हमरे पूजा के बाबू कहिन है, लेन देन के चाहे मोयन कइ लियो और चाहे जौन मंगबू तौन पइबू। नाही चाची, हम मोयने कइ लीत है, बाद महिया कम बेसी हुए तब का हुए? तो काव काव चाही समधिन तुहे दहेजे मा? ज्यादा कुछ नाही चाही समधिन, बस खाली हमें 1 लाख नगद दइ दियो, बुलेट गाड़ी दइ दियो, कूलर दइ दियो, फ्रिज दइ दियो, वॉशिंग मशीन दइ दियो, मिक्सर दइ दियो, टेबल वाला पंखा दइ दियो, बेड, सोफा सेट, अलमारी, ई कुल तो सब दियबे करत है। तो हाँ अम्मा, ई कुल तो सब दियबे करत है, लेकिन ज्यादा कुछ न दिहू हमरे देवरे कहिया। 1 तोला का चेन दे दो, 1 तोला का एक ठो अंगूठी दे दो, और कुछ हमें नहीं चाही ज्यादा दान दहेज। इतना दान दहेज दिए का भी हमें मंजूर है, हमें रिश्तो मंजूर है। ए चाची, जब अब रिश्तवा पक्की होइ गई, तो कहो तो अपने देवरान से कुछ बातचीत कइ लेई। हे देवरान जी, कुछ इंग्लिश उंग्लिश पढ़े लिखे हयो कि नहीं? अरे दीदी, ई उंग्लिश उंग्लिश का होत है? अरे भौजी, तू तो मरबू, हमार बेइज्जती करवाए देबू। उंग्लिश उंग्लिश नाई, इंग्लिश कहत है, इंग्लिश। तुहसे हम कहे रहेन देवर जी कि थोरे हमें उंग्लिश उंग्लिश बोले सिखाए दियो कि कहियो देवरान एवरान देखे चली तो उंग्लिश उंग्लिश झारी बढ़िया। उंग्लिश नाई, इंग्लिश कहत है भौजी, इंग्लिश। ए भक तोरी के, तू तो मरबो, हमार पूरा बेइज्जती करवाए देबो। जा, हम बोलबे नहीं करब। दीदी, का पूछत रहो? का है देवरानी जी, हमार उंग्लिश उंग्लिश बहुत तेज है, तो उ हमार इतना तेज है पढ़े महिया के वक्त उ समझी नहीं पावती है। तो जाए दियो। देवरानी जी, तोहरे खाना वाना बनावे आवत है कि नहीं आवत? वकर चिंता बिल्कुल ना करो दीदी, ऊ सब हमें बढ़िया से बनावे आवत है, कुल चीज बनावे आवत है। चाची हो, अब ई रिश्ता पक्का समझो और जाब अपने घरे हम साइत वाइत बिचरवाई के और जल्दिए बताइब हम अपने देवरानी का, अब हम तोहरे घरे छोड़ब नाई। हाँ बिटिया, तोहार भवे किहीं, अब चाहे जब लइके जाओ। ए सासू अम्मा, देखो हमार यह देवरानी आई गए। अब दूनो देवरान जेठानी मिली के ऐसे मिल बाँट के काम कइ लेब कि केहू के पते नाई चले। दुलहिन, दुलहिन थकी हारी हैं, परछ वरछ के लइ चलो घर मा बैठाओ अब। ई फल फलूट के टोकरी हम ससुरारी से लइके आइत हई, पैदरे थका हई। मोटका, जल्दी से परछ के घर मा लइके चलो। तू भयहू पाए हयो, हम देवरानी पाए हई। दूनो जने बना बनावा खाना देवरानी के हाथे बैठ के खावा जाए, तो कुछ मुसीबत तो सहइ के परे। गाओ गाओ अम्मा, परछा जाए अब। दुलहिन, हम बुढ़ाई गेन, हमार याददाश्त होइ गए कमजोर, अब तुही गाय दियो। काहे नाई गाइब? काहे के लोढ़ा सासू, काहे के थाली, परछन चली है सासू सुहागिन। पथरे के लोढ़ा बउहरी, सोने के थाली, परछन चली है जेठनी सुहागिन। पथरे के लोढ़ा सासू, सोने के थाली, परछन चली है बुआ सुहागिन। दुलहिन धीरे धीरे चलिहो ससुरार गलिया, दुलहिन धीरे धीरे चलिहो ससुरार गलिया, अपने ससुर जी से बोलिहो मधुर बोलिया, अपने सासू जी का देइहो हजार गरिया, दुलहिन धीरे धीरे चलिहो ससुरार गलिया, अपने जेठ जी से बोलिहो मधुर बोलिया, अपने जेठनी जी का देइहो हजार गरिया, दुलहिन धीरे धीरे चलिहो ससुरार गलिया। दुलहिन हो, अब चलो भीतरी महिया, परछ लिहन, उतराई गीत होई गए, लेकिन धीरे धीरे घर मा चलियो। देखो ई पूरा गाँव मोहल्ला के खड़ा होई के देखत है, जितना नात बात है सब खड़ा होई के देखत है, तो धीरे धीरे तनिका आराम से चलियो घर मा। ठीक है दीदी जी, जैसे कहबू वैसे चलब हम। अहि रे मोरी बहिनी, हमरे देवरनिया के बोली जैसे सुग्गा, एकर अवजिया सुनि के तो हमार मन खुश होई गए। भौजी, लइ चलो अपने देवरानी कहिया घर मा, और दुई रात होई गए हम सोए नाई हन, हमरे नींद बहुत तेज लाग है, तो चली हम सोए लेई। देवर जी, सोवे का तुहे बहुत जल्दी पड़ी है। अरे भौजी, समझा करो, तोहरो जिंदगी महिया ई सब आए होए। अरे ठीक है देवर जी, हमें सब याद है, लइ चली थे घर मा, चलो आराम करो बढ़िया से। हाँ दुलहिन, आओ जल्दी जल्दी, इहे हुए तोहार कोठरिया। अंगनू क महतारी, आपन छोटकी पतोहिया देखाए देतिउ, जौन दिए लिए क होए मुँह देखउआ, तौन दे लाई दी, जाई अपने घरे। काहे से अभी हमें बहरे जाए क बा, एक मुठा घास भूसा लावे, नाई अब्बे घाम होई जाए। काहे अकतानी है, बैठो, रोज रोज पतुआ हमरे थोड़ो आए। अरे आपन दुलहिनियो तुहे देखाइब, चाय नाश्ता करवाइब, एकाध ठो गिफ्ट उफ्ट लेहे जाओ, तब जाओ आराम से। यही मेर तू हमें सुनावती हो, जान परत बा कि दान दहेज गाँव ऊपर पाए है। अरे जानिउ नाई तोहरे दूनो जनी, अरे हमरे समधी बहुत बड़वार आदमी हैं, और इनके भाई है, भाई बहुत रुपया कमात है, और दुई भाई के बीचे महिया एकलौती हैं, और इनके बाप दुई भाई है, दुइनो कूरा महिया अकेले बाटी, खाली 5 लाख रुपया तिलक चढ़ाए है। और जानिउ नाई, इनके छोटका भैवा 10 लाख रुपया महीना कमात है और बड़का 7 लाख रुपया महीना कमात है। और एतना सामान देहे बाटे महंगा महंगा, कम से कम 50,000 के बेड बाय, सोफा सेट बाय, गोदरेज अलमारी बाय, फ्रिज बाय, वॉशिंग मशीन बाय, जौन बड़ी का टीवी देहे हैं कि जैसे मने में पर्दा वाली टीवी देहे है। और ना तोहरे सब जने के विश्वास हुए, चलो हमरे घरा महिया देख लियो। और घर में का एतना सामान देहे बाटे कि हमरे घर में अमावे नाई कि अभी ओसरवे महिया कुल धरा बा। अरे बहिनी, तू अपने बेटउआ के बियाहवा दहेजवे पहियर किहू है, तो दहेज तो पइबे करबू। हमहू अपने बेटवा के बियाह किहन है, गरीबे घर के लड़की लाए हन। बाप महतारी उनके एतना गरीब है कि तुसे का बताई, एक पैसा का दहेज नाई देहे है हम्मे। लेकिन हाँ, बिटिया भाई उनके एतना कर्तव्य है, एतना संस्कारी है कि तुसे का बताई, एक गिलास पानी तक उठ के हम नाई लेत। अरे जाओ बहिनी, तुहू जैसे बात ही करत हू। एतना बड़ा पाल पोस के किहन, खवाएन, पहराएन, पढ़ाएन, लिखाएन, एतना बियाहे गौने महिया खर्चा बर्चा किहन, अक्को पैसा दान दहेज न ली। अरे दान दहेज न लिए तो एतना पढ़ाएन लिखाएन तो ऊ पैसवा कहाँ से आए? तो कुछ तो लेबे के परे हम्मे। और आखिर महिया बियाहवा के बदिया वे कहाँ हमारे रह जइहैं, अपने मेहरारू क होइ जइहैं, तो दान दहेज तो लेही के परे। अब का बताई तुहसे, ई बियाह कई के जब से अपने घरे आयन हमी, तब से हमार बूढ़ा जवन मन कहत है हमरे बूढ़ा के तवन खवावत ही, पहिरावत ही, ओढ़ावत ही, इतना शान शौकत से राखत ही कि तुसे का बताई। लेकिन कब्बो हमें ताना नाई मारी कि तहार महतारी बाप हमें एक पैसा का दहेज नाई दिहिस। अरे बहिनी, तहार बूढ़ा दान के चौरब बैठे, हम दान के चौरब नाई बैठब। और तुहू दो तीन बेटवा पैदा कइ लियो और तुहू दान के चौरब बैठो, और गरीब एक बिटिया ले ले आओ और दान दहेज कुछ न लियो। लेकिन हम वैसे नाई रहब, हम अपने ई बेटवा के दान दहेज लेब। अपने बड़की पतोहिया का लइके आन तो ओकरे खियाँ कुछ कम दान दहेज मिला रहा, लेकिन हाँ भाई, छोटके का बियाह किहन, इतना दान दहेज पाएन कि हमरे घर मा धरे का ठिकाना नाई है कि कुल सर सामान धरी उठाई कहाँ।